तोरे बारे में का नहीं जानी, पूरा जान गे। का जानत है यार? गलत बनवाया जी, पंचायत घर गलत बनवाया, का नहीं जानी? जा जौन करे तो कइ ला जा। पंचायत घर में सरिया दिखा दिया है यार। हाँ, जा जौन करे तो कइ ला जा। पूरा सब कुछ पता चल गया हमका। हाँ। कुछ ना उखाड़ पउबे हमरे प्रधान का, समझा? सब उखाड़ दे। देखत रहबे कि हाई कोर्ट में जाई तो। जा, जा, तो केस करबे तैं। जा, हाँ, केस कर। केस करा। केस करबे? हाँ, करब। ले, केस कर, आ, तहूँ ले बे, आओ, आओ। एक फोन आवत है। हेलो, हाँ पिंटू, हाँ बतावा। हाँ, हाँ, प्रधान के घरे लगा। ये कौन बीमारी? अच्छा, अच्छा, ग्राम विकास अधिकारी। कहाँ हवा है यार? अच्छा, टंकिया जहाँ बनतिया। अच्छा, ठीक है, रखा, रखा, तू हम प्रधान के लिए गाँव दे। प्रधान? यार। ए प्रधान, प्रधान, अरे गांव में ग्राम विकास अधिकारी आया है। का बे, कौन बीमारी आए बा? ए भगवान, तोका प्रधान के बना देस। बीमारी नहीं आई है, ग्राम विकास अधिकारी आया है चेकिंग करे खातिर। का? हाँ। ग्राम विकास अधिकारी आया है? हाँ। का बात करती? नहीं, नहीं, तू बैठा रहा, गाना सुन ले। नहीं, चल, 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 नहीं, नहीं, चल। ढोड़ी चटना अटना सुन ले। नहीं, नहीं, चल, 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 चल। महू सुनी ते का सुनत है। अरे वाह, देवरा ढोड़ी चटना बा। सारा तोका चले का दे, ग्राम विकास अधिकारी है, तीन ढोड़ी चटना सुने तू सुनत रह नहीं यार। चल, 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 जल्दी चल, चल, चल। तोका कहे रे बताई देख हमका, आज आई यहाँ ग्राम विकास अधिकारी, आज हम चपाई जाब तो तोका बताउबो करब, पहले न होता है। अरे तू भले चपा जा, हुआ बलमुआ बल्लम और देवरा ढोड़ी चटना। चल, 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 जल्दी चल यार, टाइम वेस्ट ना कर भाई, चल जल्दी चल। बैठा। नहीं, बहुत खड़ूस विकास अधिकारी बाटे, जल्दी चल भाई, चल। का यार विकास सिंह? हाँ। इस टंकी खातिर तो एक डेढ़ साल पहले पैसा पास होइ ग रहनी। हाँ। इतना लेट काहे काम लागत है? लेट काम ना चले, घरे बैठ के प्रधान अंडा देत होई या मनई लगा के मोबाइल में ऐसे बैठा होई। तो तोका काहे रखे, जांच पड़ताल नहीं करते है का? हम तो पीए ही, तोरे साथे रही, घूमी थी। हाँ, तो गांव गांव में जाए प्रधान से ये सब काम जल्दी करावा ना। हम काहे करवाई? तोका कुकुर के नाई यहाँ खड़ा कराई कि अपन अपन यहाँ ऐसी मोलरा होई। ज्यादा मत बोल, ठीक? चला। तो यार प्रधान जी। हाँ पुनीत जी। वो अधिकारी साहब शायद खड़ा है। हाँ यार, देखत है, हमहू खड़ा है। चला उतरा ना, तुहन के चपी, हम तो साइडो आई, हमका कुछ ना लगा। चपाऊ जा, मुनीम जी तोका संभारे के बा पूरा, हाँ। चला वो देखी। वह देखा था, इतना बड़ा अधिकारी हो का या बिक्की से, वो रस्तन तेल जो के घेर्रावा तो आग पड़ा। प्रधान जी देखा था, ऊपर से नीचे तक बढ़िया उज्जर उज्जर पहन के आई हैं तू, अधिकारी कम भिखारी ज्यादा लागा। चल, चल, ज्यादा ना बोल। का ज्यादा ना बोली? पैदा रहा है, साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रणाम। चल, चल, ज्यादा मस्का ना लगाओ, सब जानी थी। के है बे तै? हम आई जाने, गांव का नंबर 1 पढ़ा लिखा लड़का और इन हमरे गांव का इन अनपढ़ प्रधान। कई तक पढ़े है बे तै? अधिकारी साहब जान ला पूरा 8 तक पढ़े। आगे काहे नहीं पढ़े बे तै? वो हमरे मैडम जौन हमका पढ़ावत रहे ना, वो निकल गए, ऐसे हमहू निकल गए। तो दूसरो मैडम से पढ़ सकत रहे है। वो हमका अधिकारी साहब बिल्कुल अच्छी ना लागत रहे, उनके दांत बड़ा बड़ा रहा यार। तो हमें दांत देखे रहे, पढ़ाई करे। गा तो रहे पढ़ाई, लेकिन ओकरे साथे साथे थोड़ा टाइम पास हो जात रहा हमार। सारे ताई यहू पढ़े होता ना, प्रधान चमचा ना रहता, आज तू कहूँ और होता। अधिकारी साहब, तू इतना पढ़ लिख के का करे? तू तो यही है। साले हम तो अधिकारी गए, तू तो प्रधान के चमचे रह गया। अधिकारी बने तो जान ला, हमरो बहुत सपना रहा, लेकिन साला 9 में नाम लिखवाए, ओमे 10 बार फेल हो गए, तबे हमारी इच्छा मर गई जान ला अधिकारी बने। 10 बार कैसे फेल हो गए बे 9 में तय? वो ऐसे कि जौन मास्टर हमका 9 में 9 बार फेल करे रहा, ओकर होई गए ट्रांसफर, और साला नया मास्टर आए और हमारे इतना खराब कैरेक्टर देख के एक बार और फेल कर दिस। साले जैसे तो अनपढ़ प्रधान है, ऐसे तू उनके घटिया चमचा है। देखा अधिकारी साहब, तू हमरे प्रधान का गारी दे, हमका कोनो दिक्कत नहीं, लेकिन हमका कुछ न कहा। अगर तोहार लोग का डिग्री लेके परंपरा खतम होइ गयो हो, ई बतावा हमका काहे बुलाया है? आज हमका जाए के रहा, हमरे बुआ कटहरे का अचार मंगा रहे, वो कटहरे का अचार लग जाता। कटहर के अचार मैं पहुँचाए, ठीक? हाँ। जौन 3 साल में काम करे है, ओका चला हमका दिखावा। चला देखते हैं ना, का काम एकदम बढ़िया से करे, चला देखा। हाँ, चला। चला। जानता सेक्रेटरी साहब, ई जौन बाउंड्री देखत है ना, हाँ। एकरे खातिर पूरी 5 लाख रुपया आ रहे। 5 लाख, हाँ, 5 लाख। अरे, यो तोका पता है। हाँ। जान लो, हमसे हमरे प्रधान 2.5 लाख रुपया के अपने सड़ुआइनी खा रहे हैं, जान लो। ई का बतावत है बे? अच्छा, हमको तू बता देबे यार कि हम घरे चला जाई? नहीं, बताओ, हमका सही से बताओ ना। हाँ, तो फिर हमका बतावा दे। हाँ। जान ला, 2.5 लाख का हार बनवा लेहन, बचा 2.5 लाख रुपया। अबे लेबर जौन एक टंकी में लाग है, उनकर जान ला बे मजूरी तक के ना दे हैं। बेचारे सबेरे आवत ही घरे, बता दे दी, घरे में घुसर आज कह दे, कहा थी कह दे नाही है। कौनो बात ही हटा यार। प्रधान जी। नहीं यार, ऐसा कौनो बात नहीं ना यार। एका बुनी हमका देहे रहे पैसा बांटे बरे, ई तो अपने खातिर थार ले ले, हम तो सुपर स्प्लेंडर ही चलता ही, ओका नहीं बतावता है। और तोका अधिकारी साहब, आवा तोका देखाई घरे में। प्रधानी, दोबारा लड़ाई खोए तो सही से काम करना, नहीं दोबारा वो घरे में ढोली चाटे हमें। आओ सेक्रेटरी साहब। दरवाजा खोला। देखा यार, तोका हम कहत रहे ना, तोहार समझ ला अधिकारी बहुत गिरा हुआ इंसान है। हर जगह गिरता है यहाँ यार। अधिकारी की पहचान बनवा, भिखारी की नहीं। ज्यादा ना बोल बे। और देख ले एमा, प्रधान हमरे नंबर 1 के काम करवाए हैं, पंपू सेट के बोरिंग करवा दे। ई टंकी में पूरा पानी यहीं से भरे, देख ले कौनो कमी हो तो। कौनो कमी नहीं दिखात, ये दरवाजा रोजा ठोस आए। जान, 3000 रुपये का दरवाजा या 30,000 आ रहा, बाकी 27,000 खाए गए। आवा आगे। यार, हमार बुराई बतावा था कि अच्छाई बतावा था? बताने दो, बताने दो। जाना अधिकारी साहब, अब आवा चला तोका देखाई ग्राम सचिवालय, कितना सुंदर सजाया है हमरे प्रधान। जानता है ना? चला। आवा चला। चला देख ली। आवा अधिकारी साहब, तोका देखाई सचिवालय में कितना बढ़िया सजावट काम हमरे प्रधान करे। आवा तोका अंदर घुस के देखाई, आवा। जानता अधिकारी साहब, ई सचिवालय बरे कितनी रुपया पास भय रही? 35 लाख रुपया। ओमा 20 लाख रुपया प्रधान हमरे घरे से मिलाए ने, तब जान ले सचिवालय बना। 20 लाख रुपया लगा है। और का, तब ऐसे समझा था का हमरे प्रधान बहुत दिलदार आदमी है। का प्रधान? अबहीं तुम मन का बात करे, इतना देरिया तू है बकलोले वाली बात करता है, हमर हमार बुराई बताता, अबहीं अच्छी बात बताया। आवा चला और देखाई तो। और देखा। गड्ढा उड्ढा कैसे होइगा? मुनीम, ए मुनीम। हाँ भैया सेक्रेटरी साहब, बोला। एका देखा, पूरा फर्श टूटा है। का देखी यार, 50,000 रुपया आ रही ना खाली। हाँ, एके 50,000 आए रहा। 2,000 रुपया एमा लगाया, बाकी 48,000 रुपया पूरा खाए गए ने। कहाँ खाए गए? यार बताई ना तू, है नहीं गया, मैं पूरी सीमेंट ले गया, अपने घरे में लगाया। कहूँ ले गए आधी? तो हम ले गए ना, हमरे लड़किया बच्चा, तोरे कौन लड़किया बच्चा? अरे बनवाओ तब बियाह शादी होई, तब लड़किया बच्चा होई। हाँ, तो ओका बाद में देखा, एका जानता है, एका 2,000 रुपया कबाड़ी से खरीद के लिया, यहाँ लगाया है। खान? हाँ। तो आप पूरी शिकायत हमका मिल गई है। हाँ, तो? तोहरे खिलाफ केस करब, हाँ? जा कह दे यार, जा कह दे। अब डीएम के लगे तोहार पूरी केस जाए। जा कह दे, हमरे चाचा संसद हैं, जा। जा कह दे, जौन उखाड़ उखाड़ ले, जा। कोर्ट में तोहार पूरी शिकायत जाए ना। जा, हुआ हमरे दादा, जा, जा, हाँ, जा। तोहार प्रधानी छिना ले। हाँ, जा यार, जौन उखाड़ उखाड़ ले तू, जा। तोरे जैसे अधिकारी पता नहीं कितना आए। ए सेक्रेटरी साहब, अगर धमकी के बात देबे ना, समझ ला हम प्रधान का इतनी खड़ा है, गेट के बाहर निकला ही तोका बताई। चला, चला, आवा देखा। आवा। प्रधान जानता है, बहुत बोलता है, अब हमसे बर्दाश्त नहीं होता है, बर्दाश्त नहीं होता, जान ला अब। अब समझ लबे, जानते नहीं हमरे तोहरे बारे में। तोहरे बारे में का नहीं जाने, पूरा जान गए। का जाना था यार? गलत बनवाया जी, पंचायत घर गलत बनवाया, का नहीं जाने। जा, जौन करा तो कह ले जा। चाहे हम सरिये दिखा दिया है यार। हाँ, जा, जौन करा तो कह ले जा। पूरा सब कुछ पता चल गया हमका। हाँ। कुछ ना खा पाओगे हमरे प्रधान का, समझा? सब उखाड़ दे। देखत रहबे कि हाई कोर्ट में जाई तो। जा, जा, तो केस करबे तै। जा, हाँ, केस कर। केस करब। केस करबे? हाँ, करब। ले, केस कर, आ, तहु ले, आओ, आओ। केस करी। केस कर, यहाँ, यहाँ, आवा। केस करा दी, आवा। ये सब ढेर जने आए हैं, का प्रधान? हाँ, इनके जैसे बात ठीक हो जाए।